कानी कहाँ ले जाए के दौड़ा के ले आए, खड़ी कइ देहे हैं, ना तेल है ना पानी है, सब खतम कइ देहे हैं। का लागत है, चेक करी तो। 400 के तेल डलाए, सब तेलवे पी डारे, का लागत है यार? का मुँह लखत है? 400 के तेल डलाए के लेके आए, सब सोख लेहा पूरी तरीका से, खतम हो चुका है सब। बतावा, न तेल है न कुछ है, कैसे जाई कहूँ जाए के रहे तो? काहे परेशान हा? हाँ। चला अब तोहार देखा पूरी टंकी फुल करवा देत ही, जौन गड़ियो खराब होए उहो बनवा देब। कैसे? एक फ्री में बनवा देब। ले चला, ले। रुका 2 मिनट, आवत ही हम। जा आवा। 2 मिनट। हाँ, आवा। आवत ही हम। आवा। सब खतम कर लेके चला गए रहे। गजब गजब आदमी है यार, 450 के तेल डाले, सब साला खतम होइ गया है। का यार, चोरी वोरी कइके लौटा है का? चुप रहते यार, तू बस तू अब हमरे पीछे गाड़ी मोड़ावा, चला। चला। आवा। चला, पैदल पैदल घसीटवावा गाड़ी। आवा, चला। न तेल है, न कुछ है, लेके चलता है। चलत रहा तो का देखा था, गाड़ी नई होई के तो। अरे काव नई कह देबा तू, सब सोख लिहा तेलो पूरा। चला बस देखा आज अरे काव देखा यार। तू बस चला तो। बस जौन कहा तो हाँ बोले बस। हाँ। कहो। तू अब देखा कैसे काव करत है, बस तू खाली जानता है कुछ अरे बोले तू ना। माफीवा घर कहाँ चलावा है? का एमा देखबा? तू यही जगह खड़ा रहा, हिला ना, बस यही जगह जगह देखबा तोहर का खाली कहा, जौन बोलब ओमन हाँ बोले। चला। ए माफिया भाई, माफिया, अरे उबा राजू, तो का बा भैया, के साथ तू आज सुबह पर चिल्लाता घर के लगा हमरे? असल में यार हमरे सबके आज यहाँ वीजा इमरजेंसी में और जाता यार विदेश, लौटा लाग जाए लौटे में 10-15 साल, दसों साल लग जाए ना, 15 साल ही कमा लीजिए, 10 साल के तो वीजा है। सही सही बतावा, कै साल लग जे? अरे यार, 10 साल के वीजा है, उसके ज्यादा कमाए लागत तो और 15 साल रुक जाब, यही गड़िया हमार घर खड़ी रहत। अच्छा, ये गड़िया? हाँ, तो सोचन तोका दे दी, एका देखे रेखे रहे, हाँ? हाँ, ठीक है, देख रेख करे रहा, हम तो ओकर सबके ता बेफिक्र रहे, तू सब घरे का आदमी है। हाँ, अपन हिसाब से रखे रहे, ज्यादा नहीं, हाँ? हाँ, ठीक है, ठीक है। No, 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 no. बढ़िया तो यार, ठीक लागत है, देखे में ठीक ठाक यार, बढ़िया है। ये टायरवा टप्पवा थोड़ा एक कमजोर है, चली टायर टप्पा डलवा दी और जौन थोड़ा बहुत कमी हो टंकी फुल करा दी, 8-10 साल चली जौन है, का दिक्कत है। अब 10 साल तो नाही नहीं है, वो सब जब लेके ना आवत है तब लेके चाप के चलावत ही, बाद में फिर भंगार होई जे, कौन दिक्कत है भाई। चली जौन है एमन तेल डलवा दिया, जौन थोड़ा बहुत कमी है 1000-2000 रुपया में का बनवा दियो। चली गाँव में जौन है माहौल टाइट करी। यही आज इनका कानी का रानी बनाए के लेके आउबे। टेंशन ना ले बाबू जी, शू पालिश कर ली। गाड़ी हमारा बन गया है अभी एकदम। ये तो हमारा गाड़ी अब मिल गया है, एकदम छमिया हीरोइन बन गया है। कल से जौन है गाँव पूरी तरीका से भौकाल टाइट कर दे। सैया मिला मोर हल्का भगवान कसम, सैया मिला मोर हल्का भगवान कसम, न चले ओसे न। का हो भैया? ये सो तू तो जने लौट के चला आया। अरे यार, जैसे एयरपोर्टवा पहुंचे, वैसे प्लेनिया उड़ गए, बहुत दूर तक दौड़ाएन भाई, पकड़ ना पाएन। अरे तो कहू जौन है प्लेन रपटावत है। तो ठीक है भैया यार। गड़िया दे दे, गड़िया दे दे, चला जाइए अब। हाँ। का कहा था, गड़िया दे दी? हाँ, अरे यार, एमन 5000 रुपया फूके ही भैया, सब कुछ एका बनवाइन, तेल टप्पा, टायर वायर सब कुछ नवा लगवाइन, कहा था हमारा गड़िया दे दे यार। अरे यार भैया, टंकी फुल करवाइन यार, दोनों टायर नवा लगवाइन यार, इंजन में काम करवाइन यार। बहुत बढ़िया काम करे भैया, चलाओ, चलो गाड़ी ले ले, जैसे तू चलता वैसे हम चला। भैया। जाओ, जाओ, गाड़ी स्टार्ट कर, चलाओ। अच्छा, गोल लेके चलो, चलो। चलते हैं भैया, चलो, मिला। भैया, भैया, जय श्री राम। जय। अरे चूतिया बना के चला गए यार, साला। बतावा यार, अच्छा खासा साला एक दिन के अंदर में 5000 की चूना लगाएगा साले, कोई बात यार। मजा मारे गाजी में, धक्का सा है मुझे और साले का।